जिज्जी, बम्बई जात हो, जल्दी आयो जिज्जी, जल्दी आयो जिज्जी। जल्दी आइब हो ललका, जल्दी आइब। हमरहू जाए मन नाई करत है, लेकिन अब का बताई, जाए तो परबे करी ना। हम जल्दी आइब ललका, जल्दी, बहुत जल्दी हम निकरब वहाँ से, जल्दी निकरब हम। जल्दी हम निकरब, जल्दी। और हम पहुँचते बम्बई फोन लगाइब, ई ना सोचियो कि हम फोन नाई लगाइब। तोहरे सबके बहुत याद आई हम्मे, हमार फोनवा उठायू। अरे यार, जब इतने ही रोवे धोवे के रहा तो बताए होतिउ, हम अकेले चला जातेन। झिनकुक बप्पा, हम तुहे अकेले छोड़ब नहीं। तहार जब गाँव में नहीं भरोसा है तो शहर में कौन भरोसा? अब प्यार मोहब्बत है ही नाते हमरे सब रोवा जात है। तू नहीं जानत हो झिनकुक बप्पा, बहुत प्यार मोहब्बत है हम्मे इन्हरे सबसे, यही नाते रोइत गाइत है। अरे हमारे जिज्जी, भुलायो ना, जल्दी आयो, फोनवा करेओ जल्दी। रहियो जिज्जी गौवा में तो चार झोंक आवत रहन, बतियाई लियत रहन। कैसे अब बतुआबे हमारे जिज्जी? जल्दी आयु बड़की जिज्जी, ज्यादा लेट ना लगायु, नहीं दखिनहा मर जइहें तोहरे बिना। अरे तो हमहू तो इन्हरे सबका बहुत मोहाइत है, तो आवे हमहू से भेंट लिया एक एक जनी कई के। और का हो, भेंट लिया हमहू से यहाँ। दिए है तो तनिको भर जा रहे हो ना झिनकुक बप्पा, देहिया हमार पूरा जरी जात है जब कह दिए थो। एक तो हमार सखी सहेली हमसे विदा हुआ थी, जुदा हुआ थी, और एक तो अपन ही धई के पसियाड़ा बनाए हो। वो तो हमरे दिल बीता था ना कि का हुआ था हमरे साथे, कितना मुश्किल से हम गुजरी था। या जिज्जी, जात तो हिउ, लेकिन जल्दी करो जिज्जी, जल्दी आयो। ये दखिनहा तोहरे बिना रह नाय पइहैं हमारी जिज्जी। या दखिनहा, तू ऐसे कैसे सोचत हिउ? हम कब्बहु नाय भुलाए पाइब तोहरे सब कहिया। लागत है जुकाम होई गए हमरे। या हमारे जिज्जी। अरे दादा, जावा जात रहा सथवे सगवा खुअते, अब केकरे साथे जावे या जिज्जी? या ललका, जायो हमरे पतोहिया के साथे आपन साग वाग खोट लायो, आपन वही के साथे रहो, हमार घर दुआर देखा करो, देखा करो कि हमरे पतोहिया केउ कान ना भरा पावे। हम जल्दी आइब बम्बई से, झिनकुक बप्पा के वहीं छोड़ी आइब, तब तक देखे रखायो हमरे पतोहिया के। जैसे देखो, टिकट खरीदे हयू, पूरा गड़िया ना खरीद लिया हयू, जल्दी करो, नहीं तो चला जाई ट्रेनवा। पता लागी रोवे धोवे के चक्कर में हो ट्रेनवा छूटी गवा, हमहू ना जाए पाई बम्बई। ढपर ढपर कहिया ताके बाट्यो, तुहे भगवती माई लूटे ले जाए, हैजा पकड़े तोहरे, देखात नहीं है? और केकरे इंतजार बाय ट्रेनवा में, केकरे? कौन दीदी बहिनी के तुहे इंतजार बाय? जौन तू जल्दी मचाए हो, केकर इंतजार बाय? न जाने कौने बादराना का इंतजार बाय इन्हें कि भागे भागे लगाए हैं और जल्दी जल्दी कहे हैं कि जल्दी चलो, जल्दी चलो। देखत है ललकवा मिलहू नहीं देते तो से। या हमार बड़की जिज्जी, तू कैसे सोच लिहू कि हमरे सब घर दुआर नाई देखा जाई? हमरे सब पूरा घर दुआर तहार देखा जाई, काम धाम कुल ऊपरे से नीचे लेके कुल कई लिया जाई, हमरे सब कुल तहार घर संभारा रहा जाई बड़की जिज्जी। चाय मैडम चाय, चाय मैडम चाय। तू जा चाय, तू चाय, जिज्जी चाय लगी मैडम, नीरव चाय। भैया के बड़ा ध्यान दियो, नहीं तो जहाँ देखो तहाँ नजर भिड़ावे लागत है। ए दहिजरा पूत, काहे कचवाए रे चाय चाय कह के? जाते कि ना जाते यहाँ से? चाय मैडम, चाय, चाय, चाय। पी लियो मैडम जी चाय, अवजिया और तेज निकली तेज। एक गिलास पी लीजिए मैडम, एक गिलास। नाही भैया, हम आपसे एक दाई कहन ना कि जाओ यहाँ से, स्टेशन एक चाय नाई पिए खा मेरे सबके, एकदम से छगड़ी मूत घट्टी रहत है स्टेशन एक चाय। ये हमारे बड़की जिज्जी, ट्रेने महिया केउ कुछ दी तो खायो ना बिल्कुल जिज्जी। अरे ऐसे बहुत जने कहिया लूट लिहिन ही, कुल लूट लिहिन ही। खायो ना हमार बड़की जिज्जी कुछ ट्रेने महिया, केउ कुछ दी तब बहु ना खायो। मैडम, गरम चाय, चाय, गरम चाय, मैडम, गरम चाय। हम ट्रेने में बैठ के, लेकिन कौनो चीज नहीं खाए हन। केउ देबो करी से तब बहु नहीं खाए हन, कुछ नहीं खाए हन, दखिनहा। ए, चल भाग रे यहाँ से, भाग। बिलार घत्ती। एक बार कही रही कि ना चाही कुछ, चाय वाय ना पिए खाए, तो जबरदस्ती बेचबो का? आय, जबरदस्ती केउ पियाई देबो? चलो, निकलो यहाँ से। आ ये झिनकुआ क अम्मा, मने चलबो कि ना चलबो? कब से बेगवा रखे रखे खोपड़िया दर्द हुए लाग खोपड़िया। मने चलबो नहीं करबो अब, जल्दी करबो कि एकदम से हम परेशान कर देबो तोहरे सब। तोहरे सबके यतना कंजूस इंसान हम बहुत कम्मे देखे हन, यतना कंजूस तोहरे सब हो। अब तक तो हम दूसरे जगह बेचते चाय, तो हमार दसन गिलास चाय बिकाए गए हुए। चलई अब कहूँ और देखी, चाय अपन कहूँ और बेची। तो के तो करो के रे दहिजरा पूत, जाते नाई कहूँ और बेच, कब से कहा जात है कि नाई पिया जाई, नाई पिया जाई। पाए लागू हमार भौजी। नमस्ते बड़की जिज्जी। नमस्ते हो सुखे भैया, नमस्ते चमेली बहिनी। और यह कैसे हो चमेली बहिनी? अरे भौजी, मने ई बताओ कि बतायू नाई हमें कि बम्बई जाइत है। हम गउवा में सुनेन तो दुनो जनी हमरे सब भागत आवा गए मोटरसाइकिलिया से कि चली अभी देखा जा, मिल लिया जाए, अभी स्टेशनवा पे होइहैं। और सुखे भैया, अपनहू नाई बतायो, मने हमें नाई ले चलबो का सथवा में बम्बई? कैसन बात करत हो बनवारी? मने ऐसा हो कबो भा है? आय, हमरे सब जावा जात रहा बचपन में लैटरिन करे, तब्बो लोटा लेके साथे जावा जात रहा, तो ई कहाँ हो सकत है कि बम्बई मने अकेले चला जाई हम? लेकिन अब हम सोचेन कि मने अब ई नया नया बियाह भा तहार तो उचित नाय बनत रहा, ई नाते कहेन कि अभी दुल्हनिया लगे रहो और अपन बाद में चला जाई साथे, और का? अरे भैया, अब का बताई, जाए कौनो प्लान रहा नहीं, लेकिन अब का बताई, लिखावा वगैरह बहुत पहिले जमीन, तो उहे जमीनिया के लेके दिक्कत होत रहा, सब छकावत रहा, तो कहेन चली देख लिया जाई, और वह में रहे थोड़ी ना है, वहाँ से जल्दी ही आवा जाई, बहुत जल्दी निकले के कोशिश करा जाई। हाँ जिज्जी, जल्दी ही करियो। अरे तो बतावे के ना चाहिए भौजी, हमहू सथवा में चलतेन, आए, हमहू चलतेन, वैसे घूम अउतेन। अब तोहरे सब बिना बताए निकरत रही हो, अब हम कपड़ा लत्ता कुछ रखबे नहीं किए, नहीं हमहू चलतेन सथवे। अरे नाही भैया, परेशान ना हुआ, और जल्दी ही निकरा जाई। वैसे हमार जाए क मन रहा नाई बिल्कुल भी, ललका दखिनहा का छोड़ के, लेकिन अब का करा जाए, मजबूरी रहा। अच्छा, अब तोहरो दुनो परानी जाओ घरे, आपन खाओ पियो, और ये मोटका दखिनहा, ओ लियो हो, नहीं गलत निकल गया, वो देखो। अरे ललका और दखिनहा भौजी, तोहरो सब जाओ घरे, और हमरो सबका अब जाए दो, बैठा जा ट्रेनवा में, गोड़ खड़े खड़े एकदम से बहुत तेज लागे पिराए। बहुत तोहरे मुँह से गलत निकरत है, हाँ? चलो वही लागे तुम्हें बताई, तू बहुत मोटका मोटका निहारे पाई गया हो। चलो तुम्हें हम बताई थे, चलो ट्रेनवा में। एकदम सही आदत परि गा है मोटका मोटका निहारे खत्ती। ठीक है ललका दखिनहा, जाओ तोहरे सब घरे, अब हम तोहरे सबसे फोन कइके बताई जब पहुँच जाब तब बतुआबे। ठीक बा जीजी। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक करिए, सब्सक्राइब।